वही जो राम रचि राखा। ओकरि तरक बढ़ावहु शाखा। राम सिया राम, सिया राम, जय जय राम। राम सिया राम, सिया राम, जय जय राम। राम सिया राम, सिया राम, जय जय राम। यह देखा बूढ़ा के, हियाँ बैठ के भजन गावती हैं। का वा रे मटकी, का वा? का करी भजन न गाई तो? का करे के बा हमका यह जुनिया? ए बूढ़ा गवैया वैया आए है, कम से कम जा तू नहीं सबके लगा बैठे तू, है नहीं तो। वैया आए गे, कौन गवैया रे मटकी? यह देखा, बूढ़ा जानी जानी अनजान बनती है, जैसे इनका कुछ पता ही नहीं ना। मटका, हमसे बताए रहू कुछ कि जनबे करब? अरे अम्मा, हम भुलाए गए तुमसे बतावे का। दामाद जी आए हैं, दामाद जी। दामाद जी? हमार बिटिया आए बा का रे मटकी? और देखा बूढ़ा के, दामाद का नाम सुनते फूल के गुब्बारा होइ गई। ए बूढ़ा, तहार दामाद नाय, हमार दामाद आए हैं। का करी हम मटका, तहार दामाद आए हैं तो जा तू ना सेवा पाती करा, जा। देखियो बहिनी, जानेन कि हमार दामाद आवत है, आ जैसे सुनी कि इनका नाय हमार दामाद आवत है, तैसे तो इनके मुँह लटकी गवा। पानी पड़ गया बहिनी, पानी बूढ़ा के। अरे अम्मा, तहार नतिनिया आए बा, नतिनिया। जब से आए बा तब से तुहिन का पूछत बिया, दादी कहाँ है, दादी कहाँ है? कहे कि वही दलानिया में बैठी है, जात है बलाए लाउब। फुरे रे मटकी, हमार नतिनिया आए बा। अम्मा चला, बहरवा खड़ी बा, चला। बूढ़ा टूढ़ा नाही त बहुत आपन परावा चिन्हत ही। अरे मोरी मैया, बूढ़ा के चक्कर में हम त भुलाइन गए। कलुआ, अरे ए कलुआ, कलुआ, अरे कहाँ है रे कलुआ? जरा जाए, एका हैया माई पकड़े, गोहराए पे भलबाव नाई करत। कछिन एका गोड़ा नाई रुकत घर मा की रुकत हुए। ए भाई उहे गोली, दिन भाई उहे गोली। इनका माई है, बोलबे नाई करती कि बोलती हुए, हमहिन कहाँ ले बोली। हाँ बहिनी, ज्यादा बोलबो तो गड़बड़ बा, कहिए कि हमरे बेटउआ का हरदम हूसा करत हिन। चला बहिनी, हम मानी ती नहीं, जहाँ पे जहाँ देखी थी तहाँ हनक दी थी धई के, चाहे उनके माई के नीक लागे चाहे बेकार। ए नहीं तो। कलुआ, अरे ए कलुआ। आवा बड़की अम्मा। ए गे हैया काटू, दिन भर घूमते रहत है तू दिन भर। तू मुँह ना बनावा। दुकानी पर से फट से 5 रुपया वाली चाह पत्ती लेके आ। घूमत आ तुहे पता बा, तहार जीजा आए है। अरे बड़की अम्मा, जीजा आए है? हाँ है, जा फट से पहले चाह पत्ती लेके आ, जल्दी, बहुत जल्दी। ए झरवा हम 5 रुपया धरे है, ले ले, लेके जा, फट से लेके आ। ठीक बा बड़की अम्मा। जरा जाए बहिनी, एक बोरिया सामान काल ही लेके आए हैं बाजार से। हाँ बहिनी, यही सब की ताए। कह ले चली मेर मेर का आइटम बने दिया, पहली बार हमार दामाद आवत है हमरे घरे। बहिनी केतना व्यवस्था करा, कुछ ना कुछ जरूर मनई भुलाई जात है। कुली बहिनी बने चने लिहन, और जैसे कहन ला चाहिए धई दी होई जाए, तो देखा थे चाह पत्ती नाई ना। अब लिया। अरे जाए बहिनी, भला कहा उनके सब घर में नाई हले है, बहरवे खड़ा है। नहीं तो कहते लिया, चाह पत्ती ये नाई ना इनके। हाँ? अच्छा चली बहिनी, हाली हाली पकौड़ी उकौड़ी तले दी, तो हम लोग तो चाह पत्ती लेके आइन जाए कलुआ। मोरे अंगना मा आई बहार, ला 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 ला। आही रे मरी मैया, ई दशा देखा। टुटाकी खटियावा के लाए के हियाँ बिछाए दिहिस। ओफो, अबहीं त हमार देह बरि गए। कहीं हम पकौड़ी छानी कि पलगा बिछाई। अरे बड़की जीजी परेशान ना हुआ, हमरे सब आई गए। आही रे मरी मैया, फिर आई के पहुँच गई भतार काटिन। आ कौनो बात ही नहीं ना बहिनी, अच्छा किही चली आई दोनों जनी। हाँ, जितना खाए हैं काल ही ना, आज टहल कराए कराए को निखारे लिया। अरे हमार ललका दखिनहा बहिनी, भले किहू चली आई राम दे, बहुत परेशान हो जात रहे अकेले। अरे जीजी वही के मारा तो हमरे सब आए है। बतावा जीजी काम करे बा, बतावा फटाफट। ललका बहिनी वही दलानिया में पलगवा धरा बा, जा उठाई लावा। बहिनी वही कोठरिया में तू चदरा निकाल के धरे ही नवा नवा, जा उठाई लावा तो, लावा बिछाई दिया फट्टा से। ललका जीजी पलगवा लावा, हम जात ही चदरवा लावे। अरे बहिनी, पहली बार हमार बिटिया ससुरे से आवत बे, हमरे तो खुशी के ठिकाने नाई ना राम दे। नहीं जाए, हमरे तो समझे में ना आवत बा, काव करी, काव ना करी। काव बनाई, काव खवाई अपने दामाद जी का, खातिरदारी करी। आ जा रह जाए, भुलाए गए रहन, पकौड़िया छाने जात रहन। बस, चूल्हा बरि गा बहिनी, अब हाली हाली पकौड़ी छानी। वही कलुआ ना आवा चाह पत्तिया लइके, का जानी काव करे लाग। बड़की जीजी, ए बड़की जीजी, लिया देखा बिछौना बिछाए दिया हमरे सब। भले बा जीजी, भले बा। अरे हाँ बहिनी, हाँ भले बा, भले बा। का बहिनी आई गई दोनों जनी हमार मदद कई दिहु। अकेले काव काव करी थी। जाए जीजी बलाए ले बिट्टी का। ए काव पूछत यह का वही बहरवे खड़ा रही है। अरे ललका जीजी हम कहीं ढेरकावन ढेरकावन काई देहे है बड़की जीजी की नाय? अरे नहीं बहिनी, जब आए तबे ढेरकावन दिहन हम। ले आवा, बैठावा, ले आवा। बड़की अम्मा, ए बड़की बड़की अम्मा। अरे कलुआ, आई गए? पत्तिया, चाह पत्तिया, चाह पत्तिया ना लाए? बड़की अम्मा, चाह पत्ती ना है ना दुकानी पे, कहीं चुकी गई बा। आही रे मोरी मैया, अब का होए? का भा बड़की जिज्जी, का भा? दखिनहा बहिनी, चाह पत्ती नाई रही, हम पठाए रहन दुकानी पे कलुआ का, आ दुकानियो पर नाई ना। आही रे मोरी मैया, ई तो बड़ा गड़बड़ भा। अरे मोरी मैया, अब काव करी? बजरियो बड़ी दूरी बाटे, केहू लावे वाला नाई ना कि जाए ले आवे। अच्छा बड़की जिज्जी, परेशान ना हुआ, चाह पत्ती हम धरे है। हाँ, कल ही मंगायन है अबही 100 ग्राम। पनिया वनिया धरा खौले, हम लेके आवत है झटपट चाह पत्ती। हाँ, जा ले आवा दखिनहा बहिनी, जा ले आवा, फिर ले आउब हम तो दे दियब तुहे। जा बड़की जिज्जी, ऐसा बात ही ना किहू। आई हाँ, जैसे तोहार बिटिया दामाद, वैसे हमार बिटिया दामाद। हम तोहरे कामे आउब, बिहान तू हमारे कामे आउबू। जा जल्दी से लइके आवा, खड़ी होइके प्रवचन ना करा, है नहीं तो। ये सब खड़ा आया है बहिरे, इनके सब जनी पंचायत करती हैं। हाँ? वाह, ए कलुआ। हाँ, बड़की अम्मा। ए बहिरे, तोर दीदी और जीजा खड़ा है, जा बलाए ला। कह दे, बड़की अम्मा बलावती है, चला घर में बैठा। अच्छा, ठीक बा, बड़की अम्मा। बड़की जीजी, तोहला के पकौड़ी वकौड़ी प्लेटवा में धइ लिया जाए हाली हाली। वो जात बा बलावे, बे आई जइहे तो ये भीड़ माते। हाँ, ललका बहिनी रह जा, प्लेटवा दिया था, हाली हाली सजाई दिया, चटनी वटनी लगाई के धइ दिया कटोरिया में। मेरे जीजू घर आए, ओ राम जी, मेरे जीजू घर आए, ओ राम जी। मेरे जीजू घर आए, ओ राम जी, मेरे जीजू घर आए, ओ राम जी। लड्डू भी साथ लाए, पेड़ा भी साथ लाए, छेना भी साथ लाए हो। हाँ, लड्डू भी साथ लाए, पेड़ा भी साथ लाए, छेना भी साथ लाए हो। मेरे जीजू घर आए, ओ राम जी, मेरे जीजू घर आए, ओ राम जी। ला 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 ला। देखत है ललकी, सबसे ज्यादा तो कलुए खुश भवा बा। लिया बड़की जीजी, चाह पत्ती लाया, लिया। हाँ, ले आओ, दखिनही ला, चाहिए धरी खौले हाली से। आही रे हमार बच्चा, आई गई हमार जीव जुड़ाएगा। अरे बहिनी, तोर बूढ़ा उढ़ा भले हैं? हाँ दादी, हाँ, बूढ़ा उढ़ा भले हैं। आही रे मोरी मैया, हमार बहिनी केतना दुबराई गईन। आ का रे बहिनी, तोर बुढ़िया खाए वाए के नाई दियती रही का? बुराई के आंधर होई गए। आही रे मोरी मैया, देखत है दखिनही। ए हाँ, ललका जीजी देखत हई, देखत तो हई, बिटियावा इनके मोटाए के कोल्हू होई गे बा, एनहू से ज्यादा। हाँ, तौने पे कहे जाती है झुराई के कांटा होई गई हमार बहिनी। बतावा बहिनी, बड़ी संतोखी इनके बिटियावा बा। हाँ ललका जीजी, का जानी इनके हमारा बूढ़ा खाए के पावती रही कि नाय पावती रही बेचारा। मारा बहिनी भकोसे बैठी रहत रही होए अपने। हाँ ललका जीजी, तब्बे तो मोटाई के कोल्हू भई बा। फोन करी तोहरे बूढ़ा के लगे, तो वही लागे बताई। ए मोटका, चाह पानी कराई दियबू कि नाय? ए मारी सवाले पर सवाल पूछे जाती है। हाँ, खा ले बहिनी, मिठाइया खाई के पनिया पी ले। हाँ, तब के पकौड़ियो खाई ले, गरमे गरम बा, नहीं तो बस सेराई जाए, चाहिए सेराई जाए। खाई ले, खाई ले, हाली हाली खाई ले, पी ले, तब वही लागे बतलाई जाए। हाँ, खाई ले बहिनी, बड़ी बढ़िया पकौड़ी छाने है तोहरी ताई। अरे मोर बहिनी, बहुत मोह लाग रही तहार, अच्छा किहू चली आई, देखाई गई। सब जनी अपने बिटिया के सेवा में लागी हैं, आ दमादे के केहू पूछता ही नाहीं ना भैया। ससुरारी आवे तो अकेला आवे भैया, जौने बढ़िया खातिरदारी हुए, दारू तो एकदम साथे लइके ना आवे। सरवा 1000 के मिठाई लइके आए, सब बेकारे गा जाना। हाँ भैया, जब कौनो स्वागत सत्कार ना आए ना, तो कौन फायदा इतना रुपया खर्च के है? अरे दमाद जी, आपो खाए, खाए मिठाइया पनिया पिए। ले अबहीं के दमादे के ध्यान आवा। हाँ, हाँ, खा दमाद जी, खा, इतनी बढ़िया बढ़िया मिठाई आपे की ताई तो बनाए है हमरे सब। ये का हियरिया से खड़ा हो गया, बैठता ना? अरे मेरे बापा रे, लागत बा जीजा हमार एकदम पपटा है का जाना। कह दाई दीदी डांटिन तुरंते बैठिन गए सरऊ। अरे दखिनही, देखे, देखे। हाँ ललका जीजी देखे न। अरे गजब रे, कब्जा में कैले है अपने दुल्हवा का कब्जा में। या ललका जीजी दुल्हवे वैसे बा एकदम घोचू। अरे हाँ रे दखिनही, एक दाई जहाँ डांटी दियती होए तहाँ उठते ही न होई है बेचारू डर के मारा। अरे भैया, मुँह लटकाए काहे बैठा है? खा मिठाइया खा, पनिया पिया। हाँ, यही के मारा चाहिए हाथा में लइके बैठी है, जौने सेराई ना। हाली हाली पनिया पिया, चाहिए पिया, अगर नहीं ठंडी हो जाए। चला भैया, सब वही भिरान है, यही हमार पार्टी चालू हो जाए। हाँ भैया, जीजा हमारे लाए हैं बढ़िया स्टैंडर्ड स्टैंडर्ड मिठाई। चला भाई, खा मजे से। हाँ?